कहो, अपने को आज लेट तो ना होई गे? हाँ, गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है गुरुजी? नमस्ते। बैठो, बैठो। गुरुजी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। और बताओ, का हाल है गुरुजी? और सब बढ़िया, और बताओ। ठीक है गुरुजी, चप्पलवा का है गुरुजी आपके? चप्पल बेटा, चप्पल उतार दिए साइड में। अच्छा, कुछ काम कर रहे थे। अच्छा, हाँ गुरुजी। अरे यार, हम कहा थे। हाँ भैया, बोला। जानते बे, कल कैसी मिलत रहे हैं। अरे यार, बजरिया में बहुत देखे हैं। पूछा तू, पूछा। हाँ, तू पूछ, तू पूछा, कल पूछा यार। गुरुजी। हाँ, बोलिए। कल बजरिया में कैसे मिलत रहा? किससे मिलने गए थे? हाँ, तो आज सरवाइन लाइन कहा? नहीं, वो हमारी घरवाली थी, बोलो। कौन जलेबिया खिया दे रहा? अरे, वो मेरी वाइफ थी, बोलो। अच्छा। अरे गुरुजी, का झूठ बोले, हम देखे रहे तोहार वाइफ कैसे रहीन, अंग्रेजी में का बात करते हैं, हमरा सबके कम समझ में आवत है। अरे हिंदी में बोला गुरुजी। तो थोड़ा पढ़ाई पे ध्यान दिया करो ना, बैठो आराम से, पढ़ाई करो पहले। हाँ गुरुजी, बताओ मैं। गुरुजी, हमका बता देता, बहुत जमत रहीन, के रहीन हो? बहुत बढ़िया लागत रहीन गुरुजी। खड़े हो। ए गुरुजी, ये कहे ने हमका कहा के। खड़े हो, खड़े हो पहले। खड़ा हुई। अच्छा यार, तो हाँ गुरुजी। ये बताओ, मैंने जो काम दिया था वो हो गया? हाँ, याद करे गुरुजी। कंप्लीट हो गया? एकदम क्लियर याद करे हैं। चलो बैठो, बैठो, कुछ पढ़ाई कर लो, उसके बाद बात करते हैं, कुछ काम कर रहे हैं, ठीक है? हाँ, ठीक है गुरुजी। पढ़ाई करना। लेकिन काम बता दे गुरुजी, लास्ट में जात जात। हाँ, बता दूंगा। हाँ, ठीक है। जलेबी के खियावत रहे बस। ए यार, तू हमार पेन दे यार। पेनिया हमार कहाँ बा? तू पेनिया ले आवा। हाँ, कॉपी ले ले, बताओ। अच्छा, हमारा तो, हाँ यार, यार। चुप रहो, शांति से पढ़ाई करो। हाँ गुरुजी। चलो, ये बताओ मुझे। हाँ गुरुजी। बतावा, कुछ पूछे कि बैठे हम? नहीं, खड़े हो, पहले तो पूछेंगे, खड़े हो। गुरुजी, कहा थे हम घर खाना खा के आए, नींद आवत है। नींद आवत है। क्यों, नींद आ रही तुम्हें? हाँ गुरुजी, बहुत नींद आवत है। खड़े हो जाओ फिर, खड़े हो। अरे रुका रहा है पूछे, पढ़े आवत है नहीं, ये सोए आवत। अच्छा, बैठ के बताओ। हाँ, बताओ। चलो, तुम हिंदी सुनाओ। हाँ, बता, सुनाई? हाँ, सुनाओ हिंदी। यहाँ हम 3 गुणे 3 का एक जोड़ा और 5 गुणे 5 का दूसरा जोड़ा बनाते हैं। अबे, ये क्या सुना रहा है? मैंने बोला हिंदी सुनाने के लिए। अरे गुरुजी, लागत है हम गणित कापी खा लाए गुरुजी। अरे इसको नाहीं गुरुजी, इनका हम देखे बढ़िया, पता नहीं किसी बाजार में मिला तुलत रहे। नहीं गुरुजी, क्या ना, हम थोड़ा गलती लिखे हैं। एकदम अलवा रही। सुनाओ। गुरुजी, हमसे कहा का? हाँ, तुमसे ही बोल रहे हैं, ABCD सुनाओ। गुरुजी, हमका ना आओ, तुमसे सुन लेते हैं। मैंने सुनावत है गुरुजी, सुनाओ ABCD। सुनावत है। A B C D। और? और सब एकदम गुरुजी, एकदम बढ़िया है। और अपन बतावें। आगे, मेरा कहने का मतलब है, आगे बताओ, आगे। कबे? अरे गुरुजी, आगे कहा था का? हाँ, आगे बताओ। ए गुरुजी, हम कहे कहा था हाल चाल। बैठ, तू इतने लेट क्यों आ रहा है क्लास में? गुरुजी। हाँ। ए गुरुजी, इनका देखा, अचार चार खा। ये तो अचार लेके आए गुरुजी। ना सारे चूतिया, इन्हन को ना लग खाबे। अरे तू बैठ पहले, मैं खाऊंगा बाद में, इधर दे मुझे। अरे गुरुजी। सारे एक एक खाया। हाँ, बैठ, तू उधर बैठ पहले। गुरुजी देखा, यहाँ अचार लेके आए, हमको मारे के कहा था, बैठा। ऐसे गुरुजी हमको काम दे। अरे सारे काम दे। अबे तू टीचर से ऐसे बात करता है? बैठ। गुरुजी कैसे बतिया करता है, देखो। कैसे देख रहे हो कल्लू, हमका तो मारन है। काहे गुरु? ए महाराज, बैठा यार। बैठ जा यार ढंग से, हम तो मार खाऊबे का? अबे हम तो मारे खाए। हमका पहले ना तुझे मैं आज ऐसा काम दूंगा, तू उसको करके दिखाना, ठीक है? दे। गुरुजी, अचारवा दई में बहुत जिभिया ललवात गया हमार। हाँ गुरुजी, लावा की खाए अचरवा। चाप दे। बैठे रहो ऐसे। सारे। जो लेके आया? ये लो, अपना काम पकड़ो। तो ना, सब ऐसा है। नहीं, उसका दो। चाप दे उनका यार। ये फोन आवता का? ये गुरुजी एक ही नंबर लिख के दे हैं, यहाँ देखो। अरे यार, नंबर लगा था लड़की जाता है। ये ले देखा भाई, देखा, देखा, क्या बात देखा? शांति से बैठो, हल्ला मत। बताओ तुम, बताओ तुम। गुरुजी, अचार उचार खाता है, इनका कुछ बोलते ना है यहाँ। का पूछा? उनका छोड़ा, उनको बैठे रहने दो, छोड़ो तुम, तुम बताओ। का पूछा बे? उनको छोड़ो, वो पढ़ाई करने नहीं आता है। यार, डराते ना है भाई। यार, यार, गुंडा हटे यार। गुंडा है ये यार। और का, बड़े बाप वाला आ गया तू। मास्टर खुद ही डरा। डरा था, मास्टर मारते नहीं है इनका। तुम लोग क्या बात कर रहे हो? सुना, हाँ। ये हमरे घर कोलियो की जो चाप दे वहीं निपुर जाएंगे। कहो, इतना दहशत है? बेशरम, नालायक, बैठे रहो चुप मार के। सही से बैठा। हाँ? सही से बैठा, ना है तो का बाहर कइ देब क्लास। सही बैठ जाओ। हमरे ना, ये बात बताई तो का? मतलब मुर्ती लगे तो का गुरुजी, इनका क्लास से बाहर कइ देबे, लेकिन पेड़े के तरह बैठा है, कहाँ बाहर कइ देबे? गुरुजी? सही बैठा क्लास, ना बाहर कइ देब। हमरे मुट्ठी लागी। लागत है गुरुजी पी के आए हैं। जाओ। गुरुजी, इनका बैठा, जाओ। बैठ जा यार तू। बैठ जा यार तू। अरे, हमरे मुट्ठी लागी। तुम्हारे वजह से पूरा, जा तू, जा, जा। चुप है। जाने दो उसको, जाने दो। अब वो जान दे, बेहुड़वा चला गया, जान दे। हाँ, जा, जा, सही है। अब गुरुजी जो सवाल पूछिए, ओका सब बतावा जाए अच्छा से। हाँ, अब एकदम बढ़िया। कहो गुरुजी, कब से आए ही, आए बा करता है, ढंग से कौन चीज पूछिए उछिए कि नहीं? एको सवाल पूछ ले गुरुजी से। देखा का बतावत है, देखा का बतावत है गुरुजी। यार, I love you का मतलब का होत, ये पूछी का? हाँ यार, पूछ के जान गुरुजी, बताओ गुरुजी का आवत होई। हाँ, ढेर जने बोलत रहत, सुनत रही थी। ना, एक काम करा, हाँ। तू आज गुरुजी पूछ लिया। पूछ ले। का पता बताए ना गुरुजी। पहले गुरुजी के बारे में पूछी का की? हाँ, पहले गुरुजी के बारे में पूछ लिया, तो ओकरे बाद सवाल पूछ लिया, तो गुरुजी कोई कहबो न करी, मरबो न करी। गुरुजी। हाँ। कहते हो हाल चाल एकदम सब बढ़िया है? हाँ, हाँ, ठीक है, बोला। यार, दिल लागत कि यार, मारा ही ना गुरुजी। ना, मरिहे ना, पूछबे तब है, काव कहा थी। मरिहे, देखा जाए फिर, पूछ ले। गुरुजी, एक ही सवाल रहा, ढेर दिन से सोचत रहे, पूछ ले। पूछा, पूछा। कहत ही, हाँ। I love you का मतलब का होत है? ढेर जने बोलत रहा थी। I love you का मतलब होत, हम तोसी बहुत प्यार करी थी। अरे गुरुजी, हमहू बहुत तोसी प्यार करी थी। का भा गुरुजी? का भा? मैं इसका आंसर बता रहा हूँ तुमको, और तुम मुझे बता रहे हो कि मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ। अच्छा गुरुजी, एकर मतलब ये होत का? हाँ, इसका मतलब होता है कि हम तुमसे बहुत प्यार करते हैं। अच्छा गुरुजी, यार, यही बिना सब बोलत रहा दिन का? लागत है हमको भी जाना है। हे या, या, हेलो, बैठो, बैठो। गुरुजी, ये कहो, इनके बेल्ट वेल्ट कहाँ गा है? गुरुजी, हमार कॉपी का होइ गए, चुरा लेहन का? वाह ले हैं वो। ए, हमार कॉपी दे। खेलब सारे महीने। देख लो गुरुजी, हमार कॉपी चीर डावत है। हमका दिए नहीं, हमारे घरे से। आराम से बैठो, शोर मत मचाओ। अरे गुरुजी, हमार कॉपी आटे कहा थे। दोनों लोग देख लो ना उसी में, कोई दिक्कत नहीं। ये फोन आवता है का? अरे हमका, हमार कॉपी है। नाम ना लेना बे, पहले भाई साहब, मास्टरवा। कहो तोहर कॉपिया कैसे कइ आए हैं यार, ई सब? अरे गुरुजी करवाए हैं, बोलना पर मरता नहीं है। अरे गुरुजी, उसे डरात है, गुंडा आटे ना यार। अच्छा। हाँ, यही बात है। क्या बात कर रहे हो? नहीं गुरुजी, कुछ ना, गलती हो गई। बैठो, आराम से पढ़ाई करो। कहो गुरुजी, कुछ पूछिए का यार? अब देखत तो आ गुरुजी के लागत है खुदे नहीं है, उते पूछिए का, इतनी देर लागत ऐसे पूछ बोलते ना है। क्या बोल रहे हो? अरे गुरुजी, ये कहा था गुरुजी, इनका तोका कुछ होबे ना करते। रुको, मैं पूछ रहा हूँ तुम लोगों से सवाल। कहो चली, हुआँ चली जा। हैं? कहाँ? चली मेला देखिए लगा है। आवा चली। आवा चली जा। कहाँ यार जा रहे हो? बैठो पहले। अरे गुरुजी, ये कहा था आवा, कतो टहर हो गया वजह। तो मोहन बाजार क्यों नहीं जाता है? इसका ट्रांसलेट बता। गुरुजी, एका नाहीं आवत, गाना आवत, सुना दी का? गाना नहीं, मोहन बाजार क्यों नहीं जाता, उसका ट्रांसलेट बता। गुरुजी, ओकर नहीं पता है। चल बैठ तू, तू बता। हाँ गुरुजी। मोहन बाजार क्यों नहीं जाता, इसका ट्रांसलेट बता। ट्रांसलेट गुरुजी, मोहन बाजार इसलिए नहीं जाते हैं कि मान लो सब्जी गुरुजी पहले ला के रख लिए होगे तो पेट्रोल कहानी बता रहा है मुझे। नहीं गुरुजी, ऐसी बात नहीं है। कहानी बता रहा है, बैठ। नहीं, सही है गुरुजी, काहे मजाक बैठ, मुंह बंद कर अपना। ठीक गुरुजी। तू बता, इतना टेंशन में क्यों बैठा है? अरे गुरुजी, हम का बताई, हम जानत है गुरुजी, एक ही माल फंसाए रहे, ओका जानत है, ओका रिचार्ज खतम होइ रहन, उहे। ये सब क्या बता रहा है? अरे गुरुजी, रिचार्ज करावे के रहन, उहे बहुत टेंशन में है। अब सोचा 250 वाला रिचार्ज 300 में कइ दे यहाँ। कहो कल्लू। कैसे कराए 300? तो यार माल पटावे यहाँ कहाँ भाई? पता नहीं। अरे गुरु, बातें कर रहे हो यहाँ पे बैठ के, बैठ आराम से, पढ़ाई कर। गुरुजी, पूछत रहे। गुरुजी, कुछ चलो तुम बताओ कुछ, पढ़ाओ। क्या बताएं गुरुजी? अरे कुछ भी पढ़ाओ ना। हाँ, समीकरण का सारथी विद्या से O और B का होल स्क्वायर क्या होता है? मत बताओ तुम, तुम बताओ। का होल करता है रे? तुम पढ़ाओ। अरे ये बेवड़ा आ गया। करे? हाँ गुरुजी। ये बेवड़ा को तो पढ़ना लिखना है नहीं, और दूसरे को भी नहीं पढ़ने दे रहा है। बदतमीजी कर रहा है यहाँ पे। इनका उनसे कोई सवाल पूछबे कि गुरुजी इनका भगाई बेवड़ाई करे, यानी पढ़े ना पढ़े देता। अरे वो बेवड़ा है खुद, बताए तो सब जने पेलवाई थे लाइन से। बेवड़ा। यार देखा है, उल्टा सीधा बात करता है, हमारा मूड होता है खराब। तो का करी बताओ गुरुजी? उसको छोड़ो तुम लोग, चलो बताओ, उसको बैठे रहने दो। चलो, तू बता, बस पूछे कोई। गुरुजी पूछा, का पूछा था? कुछ बताओ, पढ़ाओ, पढ़ो ना उसमें। गाना। अरे गुरुजी कुछ का है, एकदम हाल चाल एकदम बढ़िया है, और का बताए? उसमें क्या लिखा हुआ है? गुरुजी, एमा? हाँ। का कहा था गुरुजी? उसमें लिखा क्या हुआ है, हिंदी बताओ उसमें। अच्छा गुरुजी, हिंदी पढ़ाओ, कहा था? हाँ, हाँ, हाँ। पढ़ाओ। कहो कि तबियत तो है अटे ना? हमरे तो अटे। तोसे सुने कहत हई यार, पकड़ा। तब गुरुजी, हाँ, सुनाई। नहीं, नहीं, इससे ही पूछ रहा हूँ, इसको दे देता है। तोसे सुनी है यार, हमें का लिखा है, गाना में लिखा है, का यार? अरे गुरुजी, हम हाँ। कबो कदार न पूछ लेवा करा। अरे, उनसे पूछा था मैंने, बताया है वो, तुम बताओ। ला यार, ये सुनाई दे। गुरुजी, सुनाई? यार, हाँ, सुनाई दे, ये बढ़िया है। गुरुजी, ये पेन चलावत है, देखा। अरे, उसको पढ़ना लिखना तो है नहीं। अरे, तू रखा यार। उसको पढ़ना लिखना तो है नहीं, खुद नहीं पढ़ने देगा किसी को। अरे तुम बताओ, उसको छोड़ो, उसको रहने दो वहीं पे। बेवड़ा है बहुत बड़ा। हाँ, बहुत बड़ा बेवड़ा, उसको छोड़ो। कुछ पूछ ले दारू के बारे में। अरे छोड़ो उसको, तुम बताओ। पढ़ी हम? हाँ, गाना लिखा है का यार? ए गुरुजी, ये बड़ा पढ़े ना कितना बा? हाँ, सही कहा यार। बैठ तुम दोनों, तुम बताओ। ये पढ़े ना देता है, डिस्टर्ब करता है। हाँ, बताओ। गुरुजी, पढ़ी हिंदी? हाँ, पढ़ो। ये का पढ़बे करिए यार? पढ़ो, सुनाओ। गुरुजी, कितबिया त हमका पुरान लागत कि हम कैसे पढ़ब? किताब पुरानी है ना, पर उसमें लिखा हुआ है जो साफ तो दिखाई दे रहा है। साफ दिखाता है, लेकिन किताब पुरान है, पढ़े मजा ना आए, जानते हैं। तुम्हें पुरान से क्या मतलब है? दिखाई तो दे रहा है ना उसमें। अच्छा। तो गुरुजी के गोड़वा करता है। गोड़वा पिराए है यार हमार। अरे यार, कि छिनारा करे यार। अरे यार, तू बेवड़ा आराम से हो, आराम से। का कर लो? कहाँ से आ गया? ये हमें लिखा, लिखा है। नहीं, चटना। नहीं, याद है। नई झुलनी के छैया। अरे। बैठो तुम लोग। ये सब पढ़े ना देता है, जान लो। तुम पढ़ो तो कोई डिस्टर्ब नहीं करेगा तुम्हें। गुरुजी का सुनाए, हमका वो ना करते, बतावत है पुरान या किताब तो का कर लूँ? तू ही सुना ले, काट जाना यार कुछ। लावा यार, गाना सुनाई। ए गुरुजी, हमका ना उते किताब, हम पुरान नहीं लेउगा तो हम पढ़ लेबे। तुमको नहीं लाना पड़ेगा। अरे गुरुजी, इतना कमाता है, कम से कम एक आध किताब उताब ले के दे देना ही ना। अच्छा, पढ़ना लिखना तुम्हें है, हमारा काम है पढ़ाना, किताब थोड़ी ना देना है। तो गुरु काम होता है, बढ़िया किताब नहीं, लड़कन कहाँ लेके आवा, एको दिन कहा पुरान किताब काहे ले आवता है? टीचर का काम होता है उसको पढ़ाना स्टूडेंट को, स्टूडेंट का काम रहता है उसको पढ़ना, लिखना। गुरुजी पूछा का लिखे ही? का गुरुजी, ये सब का गुरुजी का लिखे है? बैठ तू सही से। गुरुजी, हम तो कहत ही आज छुट्टी कर देता जाई, मछरी उछरी मारे क्या घरे। कहाँ? मछली मारना है, पढ़ना नहीं है तुम्हें। चले का मारे? अरे गुरुजी, ये नहीं पहले कहत रहे, उहे बतावत। जाए मछली लेके आई। रुको, टाइम देखता हूँ 1 मिनट। नहीं, चलिए यार, सौरी मार ली, सौरी बहुत मिलता हुआ। चला गुरुजी। एक काम करो, जाओ, चलो, तुम लोग जाओ। रुक जा, एक गुरुजी से किसी सवाल पूछ ले। अच्छा, पूछ ले, पूछ ले, पूछ ले, चली जाए। गुरुजी कहत ही। हाँ, बोलो। तोका हमका लगा, तू गुरुजी बहुत मार खात रहे मेहरारू से। का हो, तोका कैसे पता? अरे यार, जानते हैं? हाँ। एक दिन जात रहे ना, तो बेलना लइंगा दौड़ाए रही। का कर क्या बोल रहा है ये? हाँ यार, बेलना लइंगा, डंडा लेके। अच्छा, ये बात है। जाओ तुम लोग, छुट्टी हो गई तुम्हारे लोग की, जाओ। सही से बताओ, मारत कि ना, तू सही से बताया। मार तो खाते होइए, का बताइए, का गुरुजी भाई? ए, रुका, गुरुजी से पूछा था, खुदे बताइए। अच्छा, ठीक है। बताओ गुरुजी, मार खाता है ना, सही है ना? अरे मार नहीं खाता है कोई, अपनी बीवी से प्यार करता है, इसीलिए मतलब उसकी बातें सुनता है थोड़ा बहुत। प्यार। कैसे बढ़िया सफाई से बतावत है। कैसे बहलावत है हमका तोका ना? पहले मेरी बात सुनो तुम लोग, देखो ऐसा है कि बीवी से जो लोग प्यार करते हैं ना, तो उनकी बातें सुनना पड़ता है, इसी वजह से सुना ही पड़ता गुरुजी, मार इनका किताब पकड़ वजन यहाँ तो। हाँ। अरे प्यार क्या हुआ? चुप रहा भाई, गुरुजी मारी है, कौनो मतलब निकरे। कहा थे गुरुजी? हाँ, बोलो। हम तो सुने रहे तोका अंदरवा बहुत मारे रहे एक दिन, ये तोहार जौन गोड़वा टूट रहा, हम कबो बतावत रहा, रास्ता में गिर गिरे हा गाड़ी से। कहाँ तोहार मेहरारू मारे रहे, हम सब सुने अरे, गिरे नहीं थे, वो साड़ी फंस गई थी ना बाइक में, इसी की वजह से गिर गए थे दोनों लोग। कहीं का भैया सुन ले, कैसे बड़ा बतावत सुन ले, का बात है? हम तू रहे मौजूद हुआ। हाँ। का साड़ी फंसी रही? साड़ी ना, और सुना, ऐसे पता का कैसे? फंसेगा उसमें? ऐसे पता का कैसे? अरे, कहे हमका लहंगा खरीद दिया। ये कहे हमारे लगे 20 रुपया है ये यार। ओहो। ये मारे, मारे रहे। शांत रहो। एक काम करो, तुम लोग ना जाओ, अरे टाइम हो गया। देखा गुरुजी के बारे में बात करते, कहा था, हाँ, बहलावा था, देख लिया।